अंडा संसा लइके का भाई? चला पहले, चला, यहाँ से चला। औना गाड़ू नाई के। निकला हियाँ से, टोना गाड़ू नाई के, हाँ? जब देखा तब चौंक के चला अइहैं हियाँ घरे में, हियाँ लड़ाई झगड़ा करत रहिहैं। तोका हम बताई, टोना गाड़ू नाई के। ले, हाँ? ले, रहो, घर में रहो हियाँ से, हाँ? जब देखा तब तोरे हरदम किचन में पेलउबे करब तोका हम। पेलाओ। अरे पगलाइ गए है का रे? हाँ? निकल जा बस हियाँ से। पगलाइ गए? हाँ, पगलाइ गए हियाँ। पेले बरे मर जाबे तै। जा, हम पेले बरे मर जा, तोका ना बोलाउबे हम। जा तै, हम सधुआइ जाबे। जा सधुआइ जा, तोहार कामो ना आइबा हमका। समझे? एक दिन भूखे मरबू। भूखे मरबे, चला बतावे। खाइ लेब हम कमाइ के, भूखे ना मरब। करबू। हाँ। भूखे मरबे तै। हाँ, भूखे मरबे। चला जा, टोना गाड़ू नाई के। जात हई हम। जा, तोहार अब काम ना बा हमका। टोना गाड़ू नाई के, कहा था भूखे मर जइहैं। जब तै रहबे तब हम भूखे मरब, जब तै ना रहबे ना त हम जोटे आपे कमाए खाइ लेब। टोना गाड़ू नाई के, चला जाए हियाँ से। निर्बसिया नाई के, जब देखा तब किचाहिन करत रहिहैं 24 घंटे। कम से कम ना रहबे सुकून से त खाब पियब पहिनब आपे। जा, टोना गाड़ू नाई के, धमकी देत रहिहैं जब देखा तब हमका। चापे बरे मर जाए। हमका भगा दे यार। चार दिन में, चार दिन में सब कुछ दिखाई देगा। ये बुझ रहे, हमका मारत क्या है? हाँ? हम तो रहब यहाँ। हम जाए तो आई जाब। भंवरवा के तोहरा संग जाई, भंवरवा के तोहरा संग जाई। अरे आवत के बेरिया में सब केहू जाने, आवत के बेरिया में सब केहू जाने, दुआर पे बाजे बधाई, भंवरवा के तोरा संग जाई भंवरवा। अरे जाई के बेरिया में केहू नहीं जाने, जाई के बेरिया में केहू नहीं जाने, हंस अकेला चल जाई भंवरवा के तोहरा संग जाई, भंवरवा के तोहरा संग जाई। ई आपन डेरा सेरा जमाई ली, छाहा रहा है। बहुत तपत है, गर्मी बहुत है। हे भगवान, सबका सुखी रखा प्रभु। चला भैया, यहीं धुनी उनी आपन जमाओ। अरे अबे केउ ना रहा गए लैट्रिन करे, कहाँ से बाबा आइ बैठी यहाँ? चली देखी तो। अरे राम नाम, अरे राम नाम नदिया या गम बही जाई, ओमा केउ केउ नहाए। राम नाम नदिया या गम बही जाई, ओमा केउ केउ नहाए। हमहू नहाने, हमार मेहररुओ नहानी। बाबा हुलुलु। मारब सारे जौन संसार भाई तो तुम ना हुआ तो मैं पूरा भजन के मारे ऐसी तैसी कहि द्या। का बा बाबा? कहाँ से आवत आ सारे तै? अरे बाबा, गए रहे ऐसे घूमे खेते में, लैट्रिन करे। हगी गाड़ी हमरे लगे आके भाग जा रे, मारब जौन संसार भाई फाट जाबे। बाबा गलती होइ गई। अच्छा ई बतावा बाबा, कौनी में से आवत है? ई पेड़ देखा था? हाँ, हाँ। हम त्रिकालदर्शी अही। अच्छा। ईम से प्रगट भए। बाबा गलती होइ गई। आ तू सारे हगी गाड़ी आए के हमरे लगे हमका छुई लिया। नहीं, छुए नहीं, दूरी है बाबा। कहा तई बाबा? कौन परेशानी है तोका? परेशानी कुछ ना है बाबा, ऐसे जात रहे हैं तो देखे तो हम कहे बाबा से लावा राम राम कह ली। राम राम हमरे भजन में, इतना शुद्ध भजन हमार चलत रहन, ओमा तू तो मेहरारू बाइक नहात क्या है? ओमा ब्रह्मा विष्णु नहात हैं। बाबा तोहन तो कहत रहा तो हम कह दिया, हम कह दीनी है कि हमहू नहा लिए, हमार मेहरारू नहा लिए। सारे भसम होइ जाबे। नहीं बाबा, ऐसे जिन करा। ठीक है, तू भजन करा, हम चलत ही, हैं? बाबा, जात ही, हैं? चल निकल यहाँ से। अच्छा बाबा, कहत ही, हाथों देखत है। हम हाथ ना देखित। हम ये रेखा पढ़ के बताई देई कि तोहरे अंदर काव है, कौन चलत है तोहरे साथे काव। अरे बाबा, कुछ बता देता, हम का का देखत है। रुक, बतावत है बच्चा। तै सारे मेहरा हा, तोहार मेहरारू तोका मारत है। दुई लड़कियां हैं तोरे, बोल गलत कहत ही? नाहीं बाबा, सही कहत है। तोर मेहरारू चक्कर चलता है पड़ोसी से, अंकित फंसाए यहाँ। चुप रहा बाबा, ऐसे जिन बोला। हम जौन देखात है वह बोलत ही बच्चा, चाहे मान चाहे जिन मान, नाहीं सारे जा ही लगते। जात ही बाबा, देखित है। जा देखि आओ। जात ही। गलत कहत ही हम? नाहीं बाबा। तो कहाँ जात है? गलत कहत ही? नाहीं बाबा, सही कहत हा, जात ही उहे देखे। कहाँ देखे जाता जब गलत कहत ही? नाहीं, सही कहत हा। तो बैठा। बाबा, जात ही, हैं? अरे, हमरे बात का भरोसा ना आया है? बाबा, एकदम भरोसा है। तब कहाँ जाता है? बाबा, जात ही, अबहीं आवत है। हम गलत कहत ही? नाहीं बाबा, एकदम सही कहा। तब फिर कहाँ जाता है? अरे बाबा। अरे, आवत है। हम गलत कहत ही? एक किसान आ रहा, वो भाग गा। ई बबवा हमरे दुई परानी में लागत झगड़ा लगवावत है। और ऐसे न हमार दुई परानी जमत ना है। रोज संझा सुबेरे मार होत है। और अंकितवा ससुर फंसाए है, ना फंसाए साला है। ई बबुआ झूठ बोलता है, सही बोलता है। चली देखी, ओकर कौनो उपाय पूछ ली तो जाई। जहिया से आइल बड़ी भौजी के सिस्टर, रहत मिजाज बम बम। बाबा, कहत ही जौन बतिया कहत रहा, ओकर कौनो उपाय है? देखि आया, होई के भरोसा हमार? नाहीं, देखे ना गए, हम जात रहे आधी रस्ते तो हम कहे बाबा चली पूछ लिए कि कौनो उपाय है ना? उपाय बहुत है, बोल तोहार छुटकारा कराई दी हम। हाँ बाबा, जरूरी है, आवत ही लौट के तो हमारे के सुन। यहीं रहबे ना? अरे यहीं रहब, जब तक कहबे तब तक रहब। जौन जौन सामान बतावत ही लिख ले, ओकर ले आए साथे। बाबा बोल दे, हम नोट कर लेब। दुई ठी देसी दारू ले आया। हाँ बाबा। चार ठी उबाला अंडा। हाँ। थोड़ के नूनो लेते हो बबोरावे बरे। अच्छा। ओसी परेतिन भागत है। अब मिल जाए तो तनी देखा हुई उंगरी उंगरी में कतो एक पुड़िया गांजा के मिल जाए, एक आध दुई चिलम के। हाँ बाबा। तो ओका चढ़ाई दीन जाए, ओसी पहलवान खुश होइ जात हैं। बाबा, लेकिन एक बात है। हाँ। हमार काम अगर हो जाए, तबे देब, नहीं हमरे दुई परानी में झगड़ा लगे। एका तुरंत चढ़ावे के परे, ई तो पहिले लागे। अच्छा बाबा, जात ही लेके आओ, ठीक है? दुई शीशी पूरा लागे। ठीक है, ठीक है। चार ठी अंडा, नून लेत आया। ठीक है। और अगर मिल जाए वो व्यवस्था तो वो और काम कई जात है। ठीक है बाबा। ठीक है, जल्दी लेके आओ। ठीक है, राम राम। राम राम, राम। संजय खोज। हाय रे लू, जौन लू चलता है साला, शरीर सुखा जाए, खून के बातें छोड़ा, हड्डी सहित गल जाए। का सो? हाँ भैया। कैसे मुँह जाता है भाई? वहीं देखे यार, इतना गर्मी यार, तो हाथ मुँह धोवत हम कहे देखी का करत है। ए मुँह बा, ए मुँह बा, बहुत घाम कैसे बैठी का? घाम बहुत तेज है। कहा था ही? हाँ? कहाँ है मुँह जाता है भाई? मेहररुआ हमारे सतुआ बनाए रही, सुबह जाके चटनी में पहले टमाटर लावा। ओ, आई सी। मतलब लस्सी। अरे यार, अरे हमका मया तो हमका ना मया यार, घाम में कई दिन जाना करिया हो गया बहुत। ये मया वाली बात कर रहा तू। का हो बाबा, कुछ फंसोरिए का? नहीं भाई। तो? प्यार वाली बात करा भाई। उ हमरा दोनों के बीच में ना है ना भाई। का भा भाई? रोज महाभारत होत भाई। उ हमका मारत, हम ओका मारित भाई। अरे भाई, तो बड़ी समस्या बतावत है। अरे भाई, समस्या गंभीर बा। नारद या नारद मेहरारू ना बा। काली माई या भाई। अच्छा भाई, चला ससुर टमाटर तो आए भाई। हाँ? अरे मुँह धोला चलत ही भाई। ए, ए, ए भाई, रुका। का बा भाई? यहाँ बा। बैठा। कहाँ तू लौटा है भाई? गए रहे भैया खेते में। हाँ। नाम कहा? उनसे लौटा है बाबू। अच्छा, अच्छा, अच्छा। और का हाल चाल बा? एकदम ठीक ठाक बा, अपन बतावा। हम आप का बताई भाई, बड़ी समस्या गंभीर बा भाई हमार। अरे का भा भैया, जौन तू इतना परेशान है? अरे यार, परेशान वाली बतिये बा भाई। अरे बोलबे, कौन परेशानी है? अरे यार, कहा के ना चाही, लेकिन कहा के पड़त भाई, आपस के आदमी है तो सबे। बतावा ना। खुल के बोला ना। अरे भाई, मेहररुआ बहुत मारत भाई, वो दिन मार के कंटाल गया है। अच्छा। संझा सुबेर भाई, जौन जो मुंगरी से मारत है ना, करिहइयाँ यहीं पकड़ ले है भाई सब, नसिया वसिया। भैया, एक कौनो समस्या के समाधान करावा यार। कौनो उपाय होए बतावा भाई। अरे ओसी छुटकारा चाहत है ओसी हम। एक बात बताई तोका? हाँ। अबहीं आवत रहे, वहीं एक जने बाबा बैठा हैं। हाँ। और वो समाधान सब चीज बतावत है। मतलब छुटकारा करा दिहैं? हाँ, और वो चली जाए। लेकिन बाबा वाबा आ चक्कर में कहाँ पड़ गया था तू? जब रहा यार, दाल सूखे सूखे बिकत बा हमारे से, तू बोला जी हमारे पीछे बा। अरे यार, पुलिस थाना चला करा दीन, पंचायत करा दीन, सुलह होइ जाए। नहीं, हम पहले बाबा से मिलब, चला भाई। चला, वो चली। चला तू हमारे साथ है। चला, ऐसे मानी तो नहीं, तो नहीं यार, साधु बाबा के चक्कर में चला। सतवा चला, चलते हैं। चला, चला। आवा। चला जल्दी। कहाँ थे बाबा? हाँ। छुटकारवा मिल जाए ना। अरे यार, बहुत मस्त बाबा है, अच्छा हाँ बेचारा। चला, चला, फिर देर न करा भाई, जावा। आवा। हम काम हाँ। गोरी हमके भुला गइलू जाइके ससुररिया में, गोरी हमके भुला गइलू जाइके ससुररिया में, गोरी हमके भुला गइलू। तू फिर आइ गया? बाबा। ई के कल गया क्या यार? अरे बाबा, जात रहे, सब मिल गए रास्ता में, कहेन कौनो उपाय बतावा। हाँ। इनहू बड़ा मेहरारू से यहाँ परेशान बाबा। एक काम करा। तोहार पहले काम करवाई दी, आ तू हमार बन जा चेला, आ तू घूम घूम ऐसे गाँव देश के सबके लियाई के आवा, सबके कह दी रणुआ, आ सबको हमार हो जा चेला। अच्छा बाबा, इनके उपाय बतावा पहले। पहले हमारा उपाय बतावा बाबा, बहुत परेशान है हम। तहूँ मेहरारू बहुत परेशान है। बहुत परेशान है बाबा। तोहू को मारत, ऊ तो देखत ही। बहु मारत बाबा, बहु मारत, संझा सुबेर उठत बैठत कंटाल गया है, ओसी हम छुटकारा चाहत ही बाबा। हम देवाऊ? जरूर देवावा बाबा। हम देवाऊ? देवावा। एमा लेकिन खर्चा लागे। जो लागे बाबा देबै हम। एक काम, तू अपन लाया? बाबा रस्तों मिलियन, कहाँ लाए पाए है? एक काम करा। हाँ। तू जा अपन ओका सामान जौन जौन तोका कहे ही ले आ, नून ले आया। अच्छा ठीक है बाबा। हमका लागत बाबा तू आपन जुगाड़ करत है। जा सारे, फिर तोहार हम देखबो न करब। नहीं, नहीं। ए भाई, तू जा जल्दी सामान लेके आवा, जा तू जा, उठा। जल्दी लेके आवा, तब तक हाथ होत दिखावत ही हम। बाबा, गुस्सा ना हुआ, तनी हाथ होत। हम हाथ ना देखी, हम हाथ ना देखी। हाँ बाबा। हम माथ देखी थे। अच्छा, माथे पर हाथ का? अरे, सब तोरे लिलारे पे लिखा बा। अच्छा, हम तो ना देख पाते बाबा। तोका शीशा देखाए। शांत रह, बता दे बाबा से। एका सारे कहाँ से लेके आया? अरे बाबा, जात रहन टमाटर तोरई। अरे, ई देश के छिनरा या। हाँ बाबा, छिनरा तो बाई, मेहरो बाई। हमका देखात बा। ऐसे नाचत हन बाबा मेहरारू के इशारा पे। सही कहत ह बच्चा। बाबा, ऐसा तू इनका देखा, देखा, लेकिन हमरे बारे में ना बोला, ठीक है? हाँ? हम तोरे बारे में ना बोलत ही, जौन तोरे लिलारे पे लिखा है, ओका हम पढ़त ही। मेहरा बा सार, मेहरा ही। बाबा, हम भंडा फोड़ देब, तो समझ लिया। देखा था, रुका बे, हम तोका जैसे बताऊ सही, काल से सारे तो हमार गुलाम बन जाबे। तोरे हिम्मत होए बनाई ले, हाँ? मेहरारू गुलाम है, मेहरारू गुलाम रहबे, और सब दिन रहबे। ई गोड़ मीजत है। हाँ बाबा, हमहू देखे गए रहे, कुदार मार के देखे मीजत रहा है। रात के के मेहरारू एक ठोक के सोवाई देत है। गोड़ मीजब चले, लेकिन तोहरे लगे आवे तो न पड़े। चल सारे छिनरा। बाबा, पहले हमार उपाय देखा। एकरे साथे रहबे तो तू परेशान रहबे, यो लिखा है। मेहरारू तो परेशान है यार, लेकिन कंगाला हो जाबे इनके चक्कर में, समझ ले। हाँ। सुना, हम तोका बतावत है का का लावे का है, एक दिन ध्यान दे। हाँ बाबा, बतावे। एक फाइल कमला पसंद लेत आया। हाँ। एक पौवा सुपारी लेत आया, एक ही जगत के डिब्बी लेत आया, चूना क ट्यूब आवत है पैकेट। हम घर में पोते जाता का? नहीं, चूना क ट्यूब जौन खाए वाला। अच्छा। जौन पहलवान है, उ पान खात है। अच्छा, अच्छा। तो उ जौन जौन खात है, तौन तौन लागे। सब लाउब बाबा, सब लाउब। ठीक है। पहले छुटकारा हमका दिलावा कुछ तो। पहले छुटकारा यस ना होए, पहले एक फाइल कमला पसंद लागे। एक्को लेहे हा अबहीं? अबहीं तो ना लाई बाबा कुछ। नाहीं तो ही लगते तनिक 10 मिनट में तोहार हम छुटकारा देवाई दी। हाँ, हाँ, कुछ देवा दे, ओकरे बाद में यहाँ फिर पूरा करा दी। अरे तो एक ठे तो देइन के परे। हाँ। बाबा। हाँ। ई फुलवे बना दे का 2 घंटा परे? रुक, तो आप फूलन पे देख लेते हैं। हाँ बाबा। चला सारे भाग चला ना तोका लूट लेइहैं बाबा। मारब सारे जौन सन साहब खोपड़ी फाट जाए। का भुसुर भुसुर करता? रुक, पहले तोर देखी दे। यहाँ आओ, हाथ फैलाओ। हम ना, हम आपन हाथ दे, पकड़ एका। तोहर माथा पहले देखी। ई के अबे? हमार दोस्त आए। तोहार दोस्त ना बा, ई तोहरे मेहरारू क पटाए बा। ई का कहत बाबा? पूरे माथा तोहार लिखा बा। तोहार मेहरारू तोका बहुत मानत ना? बहुत मजा तो गोड़ हाथ मीजत है। गोड़ हाथ नहीं मीजत, एकरे चक्कर मीजत है। ई का कहत है बाबा? तू शंका जिन करा। ई का कहत? हम कहत ही हमार समस्या देखे, ई का बताता छिनरई वाला? कबे? हम माथा देख के बताई दीत है। हमरे मेहरारू पटाए है ना? नहीं भाई। तो तोहार कौन समस्या बा हियाँ आया देखावे? अपने मेहरारू समस्या है बतावे। अरे। आराम से, आराम से, आराम से बच्चा। बाबा बचाओ। आराम से बच्चा। ओ बाबा। रुका, सब कुछ कराई दे। रुका, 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 रुका। अरे रुक बच्चा। रुक, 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 रुक। रुक बच्चा, रुक, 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 रुक। रुक, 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 रुक। छोड़ दे, अब जान ले। अरे रुक, रुक बच्चा, रुक, रुक, रुक। अरे मुंडावा रुक। रुक, तोरो छुटकारा। बाबा, तू बगल हो जा बस। रुक जा, रुक जा, तोरो छुटकारा करवा दी। बाबा। अरे रुक जा। अरे बहुत मरबे का सारे। तो कर अरे बाबा, ये तो मारो। अरे रुक, तोरो छुटकारा करावत है। रुक, रुक, रुक। बाबा बचाओ। रुक, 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 रुक सारे। रुक, तोरो छुटकारा करावत है। बाबा, तोरे वजह से हम थमाई बस। हाँ, बैठ, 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 बच्चा। रुक, तोर देखा नहीं। बाबा, ई बतावा। हाँ। एके मेहरारू के खबर, एके ज्यादा मारत खूब। एकरे मेहरारू क पता है कि तोहरे मेहरारू कहीं पटाए आई, यही बरे आटे इन्हन दुइनों में बहुत झगड़ा होत है। ई का कहत है बाबा? हम गलत कहत है? बाबा, तू बचावत है, झगड़ा करावत है? अरे बच्चा, बस कर, बस कर। अरे हम बताए दिन, बस कर, बस कर, बस कर। नहीं कहो, कहो। अरे बस कर। नहीं कहो, बाबा, तू हमसे, अरे, अरे, झगड़ा करावत है। बस कर भाई, सारे जो सांसा मारा भाई, भाग जा, भाग जा। जाते मेहरारू पूछे तो भाई। चल आए हैं सारे, पूछे आए हैं, यहीं आए हैं महाभारत करे। का जनी कहाँ चला गए, बतावा। हे छोटकऊ, हे छोटकऊ, सुना, कहत है कहाँ कौनो बाबा आए हैं का? हाँ भौजी, सुने तो महू। हाँ। हमरे कौनो पीछे जौन जंगलवा बाटे, हाँ, हाँ। ओहे में निकला, मतलब प्रगट भा। हाँ। अच्छा, वो देख के सब कुछ बताई देत हैं। अरे एकदम त्रिकालदर्शी, एकदम अंतर्यामी यहाँ। अच्छा। पर देखे ना, बस सुने बाटे बस खाली। हाँ, हाँ। हाँ। चलो ठीक है, एक जने हमरे झगड़ा कई के का जनी कहाँ सुबेरन से निकरा हाँ, घरे लौट के आए नाही। अरे भौजी, तो घर तो ओ गाँव में बाटे, कैसे तू ही रहत है? तो ओ गौना से हेरत हेरत कुल एह गौना में निकरिए, कुछ पता ही ना बा कहाँ चला गया हाँ, कहाँ नाही। एक काम करा ना। हाँ। ढेर भटका जिन। बाबा हाँ, थोड़ा दक्षिणा उक्षिणा ले जा। अच्छा। फूल माला ले जा। और चली जा उनके लगा। अच्छा। सब विचार दिहैं। अच्छा। भटके से अच्छा उनसे पूछ ले, बता दिहैं सब चीज। चलो ठीक है, चलो चलते छोटका उतनी के फिर। अरे भौजी, हम जाते रहे बाजार। अरे बाजार के बाद हम चला, हम कबो देखे ना, चल, चला चलते भाई, दिखाई दे भाई, का इतने सुबेरे से रहते हैं परेशान, ना कुछ खाए ना पे, उन्हीं के देखते यही सुबेरे से। अच्छा चला, कोनो बात नहीं, अब परेशानी यहाँ तो। चला चलते भैया। चला। चल। आवा। आवा भौजी, ए बैठा हाँ बाबा। ये प्रगट भा बहुत, बहुत बड़ा बाबा है। नापब तोहर गरमी लगा के थर्मामीटर। हेमू, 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 हेमू। का बच्चा? बाबा, भौजी रास्ता भुलाई गए रही हैं। हाँ। इनके आदमी हेराई गया सवेरे से। मेहरारू हम ना देखित। बाबा, बड़ा कष्ट बा। अबे घूंघट काढ़े हैं, बिना माथा देखे हम ना बताए पाई। तो हाथ देख के बता दा। हाथवा देख के थोड़ा कमजोर है। अरे बाबा, कुछ जुगाड़ लगा, कुछ जुगाड़ लगावे के आदमी हेराई गया है बाबा। ए भैया, बड़ी खतरनाक हिया है। बाबा, तू देखा, ये को थोड़ा पानी लेता ही, तू पियासा हो गया ना। अरे भैया, बैठा तू, तू बैठा, हमरे डर लागत मेहरारू का खेल देखे अरे में। बाबा, कोनो बात ना, अपने गाँव के ही, कोई दिक्कत ना बाटे। अरे हम मेहरारू बड़ा परेशान रहे, हमार मेहरारू जौन चुड़ैल रही भाई, हमका घरे से निकाल दी, हमार टाटी लोटा बहाई दी, बहुत मारिस हमका। तू मेहरारू इस तरह नहीं बाटी, सिर्फ बिचरवा आ बाटी, बिचार दे बस। अरे, एको दिन आए, कहा जा, मेहरारू बहुत दूर रही, तू बैठा रहा, मैं का हाथ देख ले। बाबा जी पियासा होए, पानी लेते तोरे बरे, मिठाई लेता ही ना, कुछ तो खावे पीवे के ना, ऐसे भूखे एक काम करा। हमका अच्छा ना लागे, हमका अच्छा ना लागे। एक काम करा, जल्दी से जा, जल्दी से आवा। हाँ, तुरंत। देखे रहा, इनके समस्या का हल निकाला। ना, ना, हम निकाल देबे बच्चा, जा। बोल माला रखे होबे, ठीक है, नहीं कहो लेके आई। नहीं, हम ये हाथ पहले देख लेते हैं। हाँ, ठीक है, हम देखिन के हाथ पूरा हम बताई दिए। ठीक, ठीक बाबा, ठीक। ला बच्चा, तो काहे परेशान यहाँ? का करी बाबा, उनका वैसे सहुरुए है। एक काम करा, तोहार मनसेधू बेकार है, ओका छोड़ द्या। हाँ। हमार मेहरारू चंडालिन रही, हमका घरे से भगाई दे है। अच्छा। अबे हमहू जवान हई, हाँ। देखत गया हबे दाढ़ी साढ़ी पाक नहीं है, का करी, ओकरे चक्कर में हम सधुआई गया ही। अबे हमार उमर है, बतावा, ई सधुआई के? नहीं। अबे हम मेहरारू ही रहता है। एक काम करा। हाँ, बोला। तू उनका छोड़ द्या, वो तो हमका छोड़ ही दे यार। हाँ। चला, हम तो दोनों जने चल के मंदिर में, तू चूड़ी बजाऊ, हम संता बजाऊ कोई। अच्छे, अच्छे। तो चला, हम तो बियाह कैली। अच्छे। ई जौन अंट-गंट पहिने ही, एका उतार के टांग दी पेड़े में। अच्छे। हम तोरे साथे चला चली। अच्छे। चले हुए वही हिमालय पे। अच्छे। वहीं दोनों जने आपन वहीं ठाई संसा बजावा जाए, चूड़ी बजावा जाए, वहीं ठाई आपन दूरी टिक्की लगाए के खावा जाए, मौज कीन जाए। अच्छे। शिमला मनाली सब जातन घूमे, हम तो फ्री में घूमे हुए। अच्छा, चलो ठीक है, फ्री में घूमे, पैसा वैसा तो लागे ना हुआँ? अरे काहे के पैसा लागे, देखत क्या है जौन पहिने ही। हाँ, हाँ। एसी सब फ्री होइ जाए, हम कहते वहाँ सधुआई नहीं आई। अच्छे। तो जब सब कुछ बात होइन गया है, हाँ। तो तनिक दुलहिन मुँह ना दिखाए तो ढेर दिन होइ गए, मेहरारू मुँह ना दे। अच्छा, चलो ठीक है, छोड़ा हाथ दिखाई मुँह ना हम तोका। अरे! दोनों गाड़ू, अरे! अरे, आदत जाए ना तू, ई ताई तोका कचर के हम भगाए हियाँ से, यही तो, अरे! ये करे बैठा, चल घर पहले, उठ पहले, उठ, उठ। बाबा, अरे भैया, अरे भैया, बचा लिया। चल, चल, चल यहाँ से पहले। अरे, ये मेहरापन कराता है यहाँ बैठ के, ये मेहरापन कराता है। कहाँ ये जे देखे आवत रहे, ये चौचाल करत रहे का तू बैठ के? हाँ? हाँ? ई घंटा पंटा कहाँ बांधे है? अरे छोड़ दे, अरे तू नहीं छोड़। नहीं छोड़। अरे छोड़, अरे छोड़। चल। अरे छोड़ दे। चल। अरे छोड़ दे। अरे छोड़ दे। चल, चल यहाँ से। उठा पहले, उठा, उठा। ई घंटा पंटा संसा लइके कहाँ भाई करता है? चला पहले, चला, यहाँ से चला। ना गाड़ू नाई के।